ई चिड़िया कहत बा लहसुन, प्याज, अदरक, पहलवान। ये चिड़िया? हाँ। वाह, पागल। ई लहसुन, प्याज, अदरक तो थोड़ा कहत पागलू। हाँ। ई कहत बाटे दंड बैठक कसरत, दंड बैठक कसरत। चुप! सबेरे ठंडा के बारे में बात करत बाटे, लहसुन, प्याज, अदरक कहत बा। ओ, पागल, चूतिया, हरामी, बदतमीज, नालायक, नानसेंस। ऊ सबेरे में दंड बैठक कसरत कहत, दंड बैठक कसरत कहत बाटे है। ऊ पहलवानी के चक्कर में ना पड़ी बे। धंधा के बारे में बात करत बा, लहसुन, प्याज, अदरक, लहसुन, प्याज, अदरक। दंड बैठक कसरत, दंड बैठक कसरत। लहसुन, प्याज, अदरक। दंड बैठक कसरत। लहसुन, प्याज, अदरक। बैठक कसरत। ए, देखा, लहसुन, प्याज, अदरक कहत है। दंड बैठक कसरत कहत बा, दंड बैठक कसरत कहत बा। चुप! लहसुन, प्याज, अदरक। अब हम जाते ही अपने रास्ता, एक जगह जाए के नहीं पत्थर देखे के बाटे। अच्छा, अच्छा, अच्छा। अब घरे के जवन आए के ऊ करावे के बाटे है। अच्छा। साइत। साइत, अच्छा। हाँ, जा, जा। साइत करबे। हाँ, तुसे जा, पहले जा, तुसे जा। जा तू, जा। चला। जा। चला। ऐसे पागल चार ठे मिल जाते न हमका, तो हमार काम बन जावा करत दिन भरे में नहीं, का पूछे के रहा।